वीडियो में आगे बढ़े से पहले भैया, जे भैया ई नौका चैनल ना सब्सक्राइब के हुआ, तो वीडियो नीचे भैया ऐसे लाल लाल बटन होए, ओह बटन का दबाए भैया ओका करिया कइ दिया जाए। ओकरे बाद में भैया बेल आइकन दबाई दिया जाए और फटाफट भैया वीडियो के लाइक कइ दिया जाए। तोहरे सबके लाइक देख के भैया हमरे अंदर एनर्जी आवत है। चला भैया वीडियो आगे देखा जाए और पूरा वीडियो देखे भैया, तब्बे मजा आए पूरा। जैसे कहा जीजा जैसे। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामचरित अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। चला माँ से गावा अब। माई रे माई मुंडेर पे तेरे बोली रहा है कागा। जोगन हो गई तेरी जोगनिया, मन जोगी संग लागा। माई रे माई मुंडेर पे तेरी बोली रहा है कागा। गा से, गा से, गा से जीजा। गा से। बुढ़वा तोहके याद आवत बा रे? बुढ़ऊ कब्बे से बैठा है, उठियस। सारे गावा गा से अब। गा से आवे बनवारी? हाँ, हाँ, गा से, गा से। गंदी बात, गंदी बात, गंदी बात, अब करूँगा तेरे साथ गंदी बात। हाँ, अच्छी बातें कर ली बहुत, अब करूँगा तेरे साथ गंदी बात, गंदी बात। ला बुढ़ऊ फाटे मुँह से गाया सारे, लेकिन सारे गाया तो कोनो खान। चला तासे, तासे। ई सार सुखी ललवा कैसे फोन करत बा? लॉकडाउन में सारे कौन काम फरियो है? हेलो, हाँ सुखी ललवा, का रे सारे? का बा? हाँ, हम तो घरे ही बे। का करी सारे, देखत है लॉकडाउन सारे लाग बा, घरे से बहरे निकरी नहीं, सारे पुलिस देखत है, पेले लागत है। बस यही सढ़ुआइन के साथ टाइम पास करत है। हाँ, यही छेदी काका बुलाए है। सढ़ुआइन बड़ा वो खिलासी रहेन अंताक्षरी, तो वह बैठ के खेला जात बा। हाँ, का कराए बे, सारे लॉकडाउन में बैठे बैठे मनो तो उबियाए लागत। ही में अंताक्षरी खेल के टाइम पास करत है, का करी, कोनो काम धंधा तो बाय नहीं शायद। का? का कहिस? काम ढूंढे है? कवन काम रे सारे? बियाह वाला? अरे सारे तू पंडित बनबा सारे? अच्छा, अच्छा, चल ठीक है। तो बढ़िया, कितना, अच्छा कितना देता है सारे? नेगवा वेगवा कितना मिले? अच्छा ठीक है, ठीक बा रे सारे। सही है, हाँ। चल कम से कम भाई लॉकडाउन में सारे एक ही काम ते सही किहिस। चल ठीक है, हम आवत है फिर जल्दी। चुलबुला के माई, हम जात हई एक ठे शादी में, एक ठे बियाह करवावे के बा, जजमानी चलत हई, वही सुखी ललवा सास ठिकवाए लिहिस एक ठे शादी, चलत हई वही में करवाउब। बढ़िया नेग चार मिलबे करे सारे। लॉकडाउन में बढ़िया रहत है, 2-3 घंटा में सारे रुपया छाप के रख ले। तो सबका खेले खोए खेला ही अंताक्षरी पे अंताक्षरी, टाइम पास करा। हम चलत हई अब, ठीक है? चलत हई भैया, एक ठे बियाह करवाए हो, सुखी ललवा सास ठिकवाए लिहिस एक ठे। बहुत दिन होइ गया, मंतर संतर नहीं पढ़ेन। चल लावा थोड़ी रट लेई। ए लॉकडाउन में बियाह कराओ तो बहुत बढ़िया बा भैया, बस 2-3 घंटा में सारे के रुपया छाप के रख लिया। पहिले रहा तो भैया पंडितन के जाना जीव के तो गति न रहत है। हाँ, ससुर 50 रीत रिवाज, 50 जगह ही हमार काम ही रहत रहा। 50 दाएं मंतर फंतर पढ़ा, ससुर ही मंतर पढ़त पढ़त मुँह एकदम पिराए लागत रहा। लॉकडाउन सही बा, फटाफट कई के सारे खतम करा। हमार ससुर केहू थोड़ो देख पावत है कि का पढ़त है, का नहीं, बस फटाफट पेले रहा बस। भैया चल रही फिर हम बनब पंडित और सार सुखी लला बने नाऊ, जाने नाऊ ठाकुर सार बनत रहा। अगला वीडियो भैया बहुत मजेदार रहे। तो भैया चलत हई अब। जात जात भैया सब जने वीडियो के लाइक कर दिया जा। ये भैया चैनल ना सब्सक्राइब के हुआ भाई, तो वीडियो के नीचे ऐसे ललकी बटन होए, ये ललकी बटन का दबाए के भैया एका करिया कर दिया जा। ओकरे बाद घंटी दबाए दिया ऊपर वाली। भैया ये हमार नवा चैनल आए, एका आप सब सपोर्ट करत जा भैया। चैनल का जिन्हें सब्सक्राइब के हुआ तो सब्सक्राइब कर दिया जा भैया। चलते भैया, राम राम, मुसलमान भैया का दुआ सलाम।